अरे यार भाई, आज हमरे दुकान खातिर लेट नहीं हुई गए? नहीं यार, सब सही बात है। इतनी भयानक ठंडी पड़त यार, सब आदमी लेटे सवेरे उठत थिन, पगला ही हगत हूँ। ये बताओ यार। हाँ। कल कहाँ डेंट पेंट होई के रहा यार तू? लड़की देखे गए रही। हाँ, लड़की देखे, पास भई लड़की? कहाँ पास भाई, है लड़की पूँछ जामी रही। पूँछ जामी रही? हाँ। ये कैसे यार? अभी बगली भैंस बैठी रही, भैंस देख के हमें चलावत गए। अरे तू यार ऐसा मजाक करता है। देखा, मजा आए ने, जोक मस्त रहा ने। घंटा काहे मजा रहा? जोक मस्त रहा ने। भैंस पूछ, लड़की देखे गया था, का भैंस चलावत था? टांग दो कर। हाँ, वो टांग देखा, वही जल्दी उतारा यार। हाँ, उतारा। वही लगा इधर से। ये पकड़ा है, बल्कि पकड़ा। यही ले भैया, सच के सज गई दुकान। अब कस्टमर आवाज देई बा। हाँ, आज दिन काटे लागी। चटनिया चाटा करा सड़ुआइन। का सर भैया? हाँ बड़कऊ, का हुआ? अरे यार भैया, तू ऐसा फेशियल कइ दा यार कि गोराई के बजाय करिया होन जात है। का कहा था यार तू? ऐसा हो ही नहीं सकत। बैठा तनी, बैठा 2 मिनट। यार भैया, तहार चमड़ा इतना मोट बा, टाइम लागे यार, सबर करा, गोराई जाबा। चमड़ा उमड़ा यार, देखा जम्मा जैसे जात यार, दत्त तहार। अरे यार, क्रीम की गलती का बा? तू यार, आई कि तुरंत गर्मी आई है। अरे यार, नंबर 1 क्रीम लगाई थे हम बचे। अरे यार, फेशियल के मतलब देखा, क्रीम देखा, सब ब्रांड है, ग्लोइंग गोल्ड है सब। देखा था, ये सब 1,500-1,500 हजार रुपया आदमी लेत लगा भाई। अरे यार, कल आठे से ले रहे हैं हम। कल ससुरारी गए रहे, रास्ता में कुकुर चहेट ले हैं। हैं? और हुआँ ससुरारी पहुँचे में मेहरारू घाल नहीं चीन्हतिया। अच्छा, चलो ठीक बा, फिर जौन होई, होई, अगले बार जब करोगे ना, एक हफ्ता एकदम बिल्कुल काम सही कीजिए, समझा? वही बात, एक हफ्ता यूज थोड़ा चमड़वा है, था चमड़ा बहुत मोट बा यार, समझा बड़कऊ? भैया। एक बस होई सकत जौन तहार कमी बताई थे ना यार, जेकर लगाई थे ना आज तक कहूँ यार, और हम लेके हो पाई नहीं यार। चलो ठीक है भैया, फिर चला था ही। अब ठीक, ठीक, ठीक। मौका ना था। नहीं, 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 बिल्कुल मौका ना दे यार, चला भला बताई था, चमड़ा मोट बा, इन्हें देखा था। मेरा कस्टमर काहे नहीं आते यार? यार, बहुत नजर लगी हुई का दुकान पे? पता नहीं, लेकिन बहुत दिन हो गया। हाँ यार, नया कस्टमर आते तो पैसा मजे के मिल जाते। यार भैया। हाँ भैया, का हुआ? यार, वो राजू बताए ने कि यार, एक गोर होई बाई दुकान खुली भी है यहाँ का। हाँ यार, बिल्कुल। सही है भाई। हाँ, बैठा, बैठा। यार, हम जाए बा ससुरारी यार। है? हाँ, तो हम कहते हैं यार, गोर होई पड़े। हाँ, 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 बैठा, बैठा। ससुराइन उनराइन जानता ही है। हाँ, हाँ, भाई, देखा, ससुराइन, यहाँ जावे ससुरारी, मतलब भाई, थोड़ा डेंट पेंट गोरान रहा। तो गोरा या पक्का? 101% गोराई, टेंशन नहीं ना ला तू। हाँ? गोराई टेंशन नहीं ला तू। सही है। इतना सिस्टम रखे। तुरंत गोराई की बात। हाँ, हाँ, तुरंत गोराई जाबा, तुरंत। हाँ। भाई, इनका बतावा। ए, कपड़ा लिया, कपड़ा लिया, कपड़ा लिया, कपड़ा लिया। ये बतावा। हाँ। का करबा? अरे, कोई बढ़िया वाला कराओ का, एकदम उज्जर कर दी। हमारे पास बहुत क्वालिटी है। एकदम गोर हो। हाँ, देखा, जैसे ये हो गया, ये हो गया ऐश्वर्या राय वाला। अच्छा, ऐश्वर्या राय वाला। हाँ, हाँ। ए, क्रिस गेल के बहिनी। अच्छा, क्रिस गेल के बहिनी। हाँ, एकदम काला रहा ना, एकदम गोर कई दे। हम एकदम काला का गोर। मीडियम में, हाँ, मीडियम में है। एक हो गई, उनका का कहती ना, का कहती हीरोइनिया का नाम का बा? जूही चावला। हाँ, हाँ, जूही चावला। हाँ, हाँ, देखा, उन्हें हाँ, वो कराए। जूही चावला ना, ऐश्वर्या राय वाला। ऐश्वर्या राय वाला? ये वाला? ऐश्वर्या राय देखा, अभिषेक बच्चन है। एकर पहले एकर क्वालिटी बताई दी। हाँ। एकर क्वालिटी बा कि लगाए लेबा ना, घाम निकलबा, एकदम चमचमात रहबा। बात बिल्कुल यही चाहिए यार। हाँ, बिल्कुल इफेक्ट ना पड़े। हाँ, बिल्कुल जल्दी करा। ए, लिया बे, कपड़ा पहना है ना? हाँ। हाँ, लिया, लिया। क्रीम लगा। सिस्टम। पकड़ेगा? पकड़, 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 पकड़। यार भैया, नुकसान उकसान तो ना, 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 बिल्कुल नुकसान ना करे यार भाई। ओए, ओए, दे, अल्ट्रा एशियन पेंट के दे। Ultra Asian paint? अरे भाई, बहुत तगड़ा भाई, सर, समझवा गिरा लेता यार। अरे यार, ऐसी है ये बा। जल्दी है ना, जल्दी है ना, देखा था बिल्कुल। यार, हमका गड़बड़ जनात बा यार। गड़बड़ नहीं, बिल्कुल एकदम, बिल्कुल हमारा काम एकदम सही है भाई, तू टेंशन ना ला, समझा ना? वाह। यार, एकदम गोराई गया ना। बोलिए, बोलिए, बोलिए। भाई, हो जा बोलने। हाँ, हाँ, बिल्कुल, ओकर टेंशन ना ले तू भाई। पक्का में? हाँ, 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 हाँ। एका देखा। ए, ई का करत है अरे यार? हमें सिस्टम बा भाई, हमें ये सिस्टम पहले चले ना। खर्रा दे, खर्रा दे, खर्रा दे। 7 फुट। अबे खर्रा दे भाई। हमार काम जौन है, पेटेंट काम है भाई, टेंशन ना ले। बात का माँ सांस फूलत गया। काफी गोराई गया यार भैया। हाँ, हाँ, गोराई गया है यार। थोड़ा जहाँ जानता है मूसा भाई ने, हाँ। हुआँ थोड़ा सांवला हो गया बा यार। थोड़ा सा जना। हाँ, सब सफा हो गया। एक बार बिल्कुल हम दोबारा कोट मार दे, हनाहन हो जाबा। अच्छा, डबल कोट। हाँ, हाँ, ए, जल्दी, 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 जल्दी। सही बात। हाँ, हाँ, ये क्रीमी गोरान है सही में यार। हाँ, तो मस्त है भाई, बस वो थोड़ा मूसा दिक्कत बा। हाँ। हाँ। हाँ, तो डबल कोट कायदे कई जाया। बिल्कुल डबल कोट में दिक्कत ना। दाना उना, मूसा उसा सब। हाँ, हाँ, सब टेंशन ना ला तू। नहीं, बोलिए दे, बोलिए दे, बोलिए दे। मजा, मजा, मजा। दे, खर्रा दे, खर्रा दे। ई बताओ भी, समाज ये उल्टा होन जाता भी। हाँ भैया। गोर हो जाए, करिया होन जाता, नहीं का हो गया अबे? जल्दी करा, तो सोचा था ये महू। भाई, आइए भैया, आइए। या उठो, गाड़ी, या उठो। ध्यान से रगड़ा है दाई। अरे यार भैया, आराम से यार, नाक कल्लात बा। अरे यार, रगड़ा तो कल्लाए ने। तू यार रगड़ा से मैं चिल्लात है, जितना रगड़ा था, उतना चिल्लात। भैया। हाँ भाई। ई कैसन खून साफ करे वाली टॉनिक दे हा यार? का भवा? हमार खून साफ होए बजाय खून कम होइ गवा। ई कैसे यार? 13 यूनिट से डायरेक्ट 3 यूनिट आई गवा। देखा भाई, कोराजन दवा दे, हाँ। सही दे, टॉनिक गड़बड़ नहीं दे, एकदम मस्त दवाई दे। दवा तो भले सही दे हुआ, लेकिन हमार खून कम हो जाता दिन पे दिन। बतावा, एका यूज कैसे करता है तू? एका दिन भर में दुई दाई में, हाँ। एका दुई डोज ले है। हाँ, हाँ। दुई ढक्कन 10-10 ml पिए रहा। हाँ। तब यार कैसे हुई सकत है यार? एक दिन और यूज करो, पूरा ये बतावा हमका तू, ता खून कम हुआ बा? हाँ। तभी बता, तू चूतिया उतिया है का? हाँ। खूनवा जब तहार खतम होइए, तबे तहार नया खून आए यार। खून खतम हो जाए, खून हम शमशान पहुंच जाए तो खून हमारा सही होए। अरे, उ तो बात सही है, मगर खूनवा कम हो, तबे तहार खूनवा नया आए, तबे तू गोरा बा बढ़िया। तो रहा दे हमका गोरा गोरा, अच्छा, ला, का जा, फिर बाद में मिला हमसे, हाँ, तनी कस्टमर है, जा फिर बाद में। हाँ, फिर हमका आज वाले सब किरी बुरी ना दहा। हाँ, हाँ, जा, जा, जा। बहुत मार दे कोनो दिन। अरे भैया, बस कर बा यार, हाँ, हाँ, बस करा, बस करा। खोला, खोला। ये एकदम गोराई गए ना। हाँ, हाँ, गोराई गए। गोराई गए। हाँ, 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 भाई। एकदम गोराई गए। शीशा था। अरे, रुक जा, पहले, अब शीशा नहीं दिखाई, तुम देखा, पहले नियम हमार, पहले मिला ले। अरे यार, शीशा हल्का स्क्रैच बा, यार। शीशा देखब तबही तो जना। हाँ, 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 रुक जा, बस शीशा, शीशा पकड़ दे। सही है, अरे यार। सही है यार, सही है यार। हाँ, देखा शीशा। ए, अरे, ओ, हाँ यार, जानतो है, 360 डिग्री शीशा है। हाँ? 360 डिग्री यार। महंगा शीशा रखी, देखो, ब्रांड दुकान खोले भाई, ब्रांड। वो भाई, 10 मिनट, तनी 10 मिनट समय दो, तब ये पलट जाए, समझा? 10 मिनट हमारे पास समय नहीं बा, जाए बा जल्दी यार। अगर भाई तेरे पास 10 मिनट समय हो तो तू देख लेगा अपन शकल तब जाता। अच्छा यार, देखा ही का बा यार, तू पजे हाँ, हाँ, गोर एकदम गोर है भाई। एकदम गोर है। बिल्कुल ऐश्वर्या राय फेल या। सही में? हाँ, हाँ, हाँ। आई दादा, मजा आ गया। चमचमात, देखा, माल लगा। ना, यही हटाओ, हटाओ, चली यार। हाँ, ले, ले, हटाओ, हटाओ, खोल, खोल, खोल। जा, तू टेंशन ना ले कर, हाँ? बेफिक्र रहा। हाँ, हाँ, बिल्कुल, जा, जा, बिल्कुल, जा। जा, जल्दी करा, जल्दी करा, जा। सही बता यार, गोरान है ना? हाँ, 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 जा जल्दी। पैसवा कैसे करना? हाँ, ऑनलाइन कर दे हमारा ऑनलाइन? पैसा। हाँ, हाँ। नंबर दे दे, कैसे ही? मोबाइल नंबर बतावा। 80 81। 80 81। 93। 93। 78 72। 78 72। ठीक है, फोन पे कइ दिया। हाँ, 800 डाल रहा, समझा? एक बात फिर बताई, गोरान है ने? अरे भाई, विश्वास नहीं मानता, कसम से यार, का बोले, शीशा वाले कहाँ तुरंत दिखा दी। सलमान वाले चिपक जाएंगे। हाँ, चिपक जाएंगे। अरे यार, तब जान दे यार, हाँ, यही बताओ, गड़बड़ बन जाए तो बे। अभी लागत डेट एक्सपायर हुई है क्रीम। तो को गोराई यही खा खा कलगो हुई अभी। अरे मार खाए खाए वैसे लागत दुकान बंद करे पड़ी। दुकान नहीं बंद करें, सारे आए पक्का आए। हाँ, बंद कर, बंद कर, बंद कर। अरे बाप रे, बवाल कैसे क्रीम से।